शादी का आवा भैया? शादी ऊ खूबसूरत जंगल है, जहाँ बहादुर शेरों के शिकार हिरनिया करती है। शादी मतलब अजी सुनत आहा से लइके बहिर होइ जा का तक के सफर है। शादी मतलब तोहरे जैसन केहू ना आए से लइके तोहरी खान बहुत देखी है तक के सफर है। शादी मतलब आप रहे दिए से लइके तू तो रहे न देते तक के सफर है। शादी मतलब कहाँ गए रहे बाबू से लइके कहाँ मर गए रहे तक के सफर है। शादी मतलब हमार किस्मत अच्छी रही जौन तू मिला से लइके हमार तो किस्मत फूटी रही तक के सफर है। शादीशुदा जिंदगी कश्मीर जैसे में है, खूबसूरत तो है लेकिन आतंक बहुत है।